नहीं, नहीं, बोल, बोल, दहिजरक पुतवा, फिर आज के बाद ई मेर हरकत करबे, बोल जल्दी। मने तोहे नाहीं पता है दहिजरक पुतवा, गाँव जवार के बिटियन कत्ती का बहिन के नजर से देखा चाही। आय, अब ओकरे बाद तू हमरे सबका मोबाइल नंबर दे आवत हो, आय? दहिजरक पुतवा, जान तू केकरे घर के हुई, अगर एक दाईं कहि दिया तो तहार बोटी बोटी कट जाई, एक बात का जान लियो। अबहीं यही में तहार इज्जत बाय कि हमरे सबके गोड़ धाई का है और तू वापस आइ जाओ। हाँ, चला जाओ अपने घर, नाहीं तो तुहें फिर जान लियो कौन नतीजा करवा। एक बॉडीगार्ड रखे रही के साथे, मने तुहें नाहीं पता है। आय, बोल, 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 दहिजरक पुतवा, बोल, बोल, जल्दी बोल। ए मन फैला, ये यस नाहीं बोलिहैं, रुकि जाओ, कि कहना कनवा पकड़ के रगड़े जो दो तीन दाईं, तब ये बोलिहैं दहिजरक पुतवा, हाँ। नहीं, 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 अरे दादा, रहाई दियो, कनवा खाता दोनों धाई का तोहरे सब चापत आई, मने हो देखो, तोहरे सब तिका बात ही हमार बुझतिउ नाहीं, मने यतनी बरियाती गावक चाही तोहे सबका कि जब मन कहे तब पकड़ के हुमुक दियो। आय, मने हमहू मर्द होई तोहे सबका पकड़ा शरम नाहीं लाग, तिका बात समझा करो, बढ़िया घर के इज्जतदार है तू, आय, तो ई मेर पकड़ के मार जात है, अचानक कूद के चढ़ी बैठी यही बरहवे मा। आय, अब्बे हड्डी पसली, हाथ गोड़, नकुना, आँख चुअट खाई जाए तो फिर ब्याहो न होए पावे हमार, पर देखाई बे है दू चार रोज मत तिका, आराम से, आराम से रहाई दियो ई। नहीं, नहीं दीदी, अबहीं तिका यन नहीं छुअरियो ना, अबहीं इनके जांगर बाय, हाँ, अबहीं इनके कुछ चोट लाग नहीं बाय, हम धई के यन नहीं, करिया रे चापिया है, तोहरिया सब इनके मसाज तिका करो, करिया रे बार उखाड़ लियो, खत उखाड़ लियो, कान उखाड़ लियो, नकुना मार के मुँह फोड़ फाड़ डारो, हाँ, गोड़ वोड़ तूर देवा काट दो ठू, तब इनके मोबाइल नंबर ही दिया बंद होई नहीं तो बंद भर होई नहीं। नहीं, नहीं, नरदाहे भैया, मने ऐसे न छोड़ दी। ओहो, देखो, यतनी हिम्मत एकरे दहिजरक पुतवा कैसे आए। आय, बोल, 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 दहिजरक पुतवा, नाहीं अबहीं तहे गुम्मा लइके अब्बे, तुहें यतना अरगम्मे, अरगम्मे जगह चोट मारब ना कि पूरी जिंदगी काम लायक रहबो नाहीं दहिजरक पुतवा। हाँ, वही मुँह ईंटवा उटवा हुर दिया, पहिले बताई दी, नाहीं तो कान पकड़ के 10-15 मारतवा उठ बैठ दहिजरक पुतवा। वो देखो मनिया, मात, मात, मार डारू, दहिया घूल के तूर डारू, फोड़ फाड़ डारू, मुहा वहा करे, बात का चाहू कि तिका, कान पकड़ के, चंद्रा पंद्रा मरतबा उठो बैठो, अब नाहीं होए पाई हमसे। तू चाहे हमें मार डारो, और चाहे जवन मन कहे तवन कहो, लेकिन होए नाहीं पाई। तिका हमार बतिया सुनबे नाहीं कर, तू एक्कै बतिया धई के चापिया है कि बोल, बोल, अब गलती नाहीं हुई, कह दिहन गलती नाहीं हुई, अब गलत काम हम करते नाहीं रहन, धई के चापिया है, तिका बात सुनो ई। ए, तू यस नाहीं मनबो, रुक जाओ, तहार पहले बरौनी उखाड़ लियो, बरौनी छील दी, तब तू सोझाबो दहिजरक पुतवा, रुक जाओ। नहीं, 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 दादा, रहाई दियो, ठीक है, हमार बियाह तय हुए वाला बा, रहाई दियो, एक दाँत तीना करो, तो सबका नंबरवा का करे दिया ना, मने, साथिया संगरी पढ़त जाओ, ठीक है, आयु बियाहवा मा, यही नाते नंबर दिया तहन, तो सब, यस एकदम परेशान हो जातू, खेते बारी आवत जातू, सोचा रहन कि क्यों मटर उटर हमार तूरी, गुदरी उदरी तूरी, तो ठीक है, बताई, मखी सखी पाँच, छह, सात जने आवत हूँ, यही लंगे कुल, एक एक झोरा मटर लइके जात हिन, देखी त आई त हमरे में तूरा रहत है, यही के नाते तुम्हें नंबरवा दिया था, बाकी दूसर मकसद कौनो नाहीं है। हाँ, लइके चढ़ बैठी हुआ है। नहीं, नहीं, हमें पता है तू कौने नाते नंबर दिया है हमार, सुग्गा। हाँ, बस तुम्हें सुग्गी हम बनाई दी थे आज मात मात दहिजरक पुतऊ। हाँ, कांच भोरा न निकाल लिहन तो हमार नाव, जान लियो, दिल कटना नाहीं, पहिलन बताई बात तुम्हें। अरे बनवरिया, सारे, यह कौन हरकत कइ दिया रे? हमरे घर वालन के साथ सारे यतनी बड़ी हरकत। आय, मार, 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 जन है, पहिले मार, ओकरे बाद पूछा। पहिले कहिए रे, मार तो दूनो तीनों मिली, मिली के। कल्लू गोहराई था, कल्लू, कल्लू, हियाँ, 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 टिका, हियाँ, जन है, पहिले कहिए रे, गुल सारे कटवासी बांस लइके। हमार जन है, सारे मुंह फूट फाट जाए, ओकरे बाद, तब जन है, भेजा जाए घरे। अरे बनवारी काका, नहीं, नहीं, बढ़िया बात, बढ़िया बात भैया, इनका करिया एक कर टिकट दिया ही के मसाज नकुना कुना फुआ सारे पहिले, अब पहिला नंबर इनका पौली ऐंठ दियो टूटा, चाहे जोन गुअर का बा, लम्बरदार वाला जो जूता पहिला, अब बस तीन चार चाटा मार उनका सारे खखिया उखिया फुआ दे, ये बौरान है सब, तू जहाँ देखिए तहाँ मेहराई लगी है ये। नहीं, नहीं बप्पा, ये जानियो नहीं, हमरे सबका मोबाइल नंबर दिया रहे, वही नाते इन्हें पकड़ के करिया गुल दे है, बहुत करिया गुल है, जान लियो इतना चोट इन्हें पहुँचा दिया है कि का बताई। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम कियो। ये पूरे गाँव वालन का एकदम मारे हैं, बर्बाद किया जात हैं ससुर। हाँ, यही, सबके आँखी में गड़ी हैं, ये नहीं मारी तो है सब बहुत बढ़िया काम कियो, बहुत नंबर एक का काम। ई सार मेहरा है, छिनरा है, दलिद्दर है सार, एका काउ कही, अब्बा ये नहीं यक्का लात मारा भारा है पहिया फिर से, नौ ढुनमुनी खई है। देखो, अगर तोहरे सब न मार पाए हो तो हमरे हवाले करो, इनकी ऐसी तैसी कराए, मार के अब्बा कांच भोंरा निकाल दी ससुर के। नहीं, नहीं, मार डालो, मार डालो, सब मिलके काम खतम कर दियो। का करे तोहरे गाँव मेहरा रहा है साहब, एक तो मोबाइल नंबर इनके सबका दिए लागन कि टिका कौनो फसल हमार नुकसान हुई तो फोन कर दियो, बताए दियो, वही खातिर इनके सब पकड़ के हम का गोड़ा हाथ तोड़ दिए ना, मारी ना। ठीक बा, जौन मन कहे तौन करो। ए पतोहिया, एक काम कर, चल तो हम घरे चल, कलुआ चल, ए नरदहवा, चल। जल्दी जल्दी चल घरे, बहुत करियरे पाइ गए हैं काम भर का। चलो भी परा रह गयो अन्ना ससुर का, अब्बे जब इनके होस हवास आई, इनके दम डकार आई, तब ये उठ के अइहैं घरे। अब घरे बतइहैं ना, ये करियरे पाइ गए हैं, मेहरारू के मार ये घरे नाहीं बतौते केहू से। हाँ। तो है बनवारी, एक बात अब जान लियो कान खोल के, इतना बड़ा होइ गयो, गलती जवन किहो तवन ठीक बाय, लेकिन आज के बाद, यह मार के बाद तू गलती करक नाव न लिहो, एक बात एका जान लियो। नहीं, जितना तुहें मार देहे है करियरे ना, फिर मारी डारी कौनो दूसरे के पाले परबो, हाँ। अरे ददई हो, देहिया बहुत पिरात बा, का बताई, बहुत मारिन, निहुराक मारिन, खड़ियाक मारिन, देहिया एकदम टूटा डारिन, का बताई, बैठाई के मारिया है, वलारी के मारिया है, दादा, रे ददई, रे ददई। उठी भैया, देखी जोर लगाई, उठ पाइब। अरे दादा हो, हे भैया, गुड़ी तो खूब करियरे गए, लेकिन मजा आई गए। हाँ, जेकर हाथ कहियो छुए के नाहीं मिला रहा, अच्छे अच्छे तरसत हैं, ते पकड़ के गुड़ के मारिन, कौनो दिक्कत बाय नहीं। तो हे भैया, ऐसा एंटरटेनमेंट वीडियो देखे खातिर हमरे पेज के साथ आप सब जुड़ा रहो। और एक बात टिकाऊ सुनो, ई वीडियो खाली खाली एंटरटेनमेंट खातिर बनाई गए है, ना कि केहू दिल का ठेस पहुँचावे खातिर। अब टिका बतिया और सुनो भैया, का चली बाया, तेल बुकवा लगवाई ली, हरदी प्याज पिसवाई के टिका करियरे बनवाई ली, नहीं तो बयार पकड़ ली भैया, बहुत करियर मारी गहन। हाँ। ये बताओ वीडियो कहाँ देखत हो, कौने जिला देखत, टिका बतायो जरूर, भुलायो ना भैया। हाँ।